माई, माफ कइ द्या, कहत है तोरे गोड़े गिरत है, तोहार तेरही इतना धूमधाम से कइ देब माई, पूरा समाज तोहका नाव करे। हाँ। हमारा अबे बाकी लगाए, हाँ। जय गंगा मैया, आ जा। के है यार अचानक हमला? कहाँ भागत है लुका के, जानत हो? अरे काका जयराम, बधाई हो। का बधाई हो? जान ला बधाई दे जावत है, हम चुप्पे सरप्राइज देवइया रहे। अच्छा, हारे के बाद सरप्राइज देवइया रहे। हाँ? हारे के बाद। अरे जे कहा सार हार गया, ओकर सारे सर्वनाश हो जाए। के कहे हार? काका? कहत है? हाँ। अरे गजब फंसा है। यार काका, पूरा पसवे पलट गए यार। एकदम पलट गए भा। बड़ा होशियार, मतलब रद्दी मारे मोहे लग गवा का। रद्दी नहीं, महारद्दी, बहुत होशियार। चला काका, सुना पहले, हम कहत है हमार बात सुना। हाँ। यह समझे प्रयास करा। हम कहत है 100 घर में दो चार 10 घर ऐसे मिले। हाँ, हाँ। झेले के पड़े भाई, मैनेज करे के पड़े। वो तो हम कहत है झेले के पड़े। सुना, ये इतना सामान लिखा है, हाँ। 2.5-3 लाख के काम है। सेकंड हैंड लगा दीजिए, का दिक्कत है? जनरेटर वनरेटर सेकंड हैंड मिल जाए, पेंट वेंट करवाई, बढ़िया लगा दीजिए, ओकर हमारा गारंटी खत्म है। अब सुना, हाँ। चुनाव के 2-3 दिन पहले लगवावा जे, ताकि 2-4-10 दिन तो चलबे करे सर, बाद में खराब हो, देखा चाहिए के राजा के जोगी। अच्छा, चुनाव के 10 दिन पहले लगवा और का? आ तू टेंशन ना ले, गारंटी यहाँ वोट देंगे, यहाँ कहाँ? हाँ, तो बस जाने रहा। तू काका निश्चिंत रहा, एकर लिख के धइला, तू सपना देखा सोवत कि हम प्रधान बन जाए। अच्छा। अब हम चलते तनी खाए पी ली, सबेरे दौड़त ही। अच्छा, ना, ठीक है। चला। चला, जानत हुआ। चला। चला, अब जमीन वाला ओकर व्यवस्था करे, पैसा के व्यवस्था करे, ओकर ना, ना, ठीक है, ओकर 1 बीघा धइ देब, कहाने धइ देब। ठीक, ठीक। हाँ, चला। कहो, ई का करता है तू? तुहिन बाबू चाहे जौन का। अरे, तोहका कहे रहे है, जानत हुआ कि मनई के जानत हुआ घरे में पानी पहुँचावे, तो तू भैंसी का जानत हुआ पड़वा के पानी पियावत हा। अब उन्हें कहीं तो का करी हम बतावा? मनई के मनई, अब गोरू बाछरू पानी पियावे पड़ता है हमका। अब की ग्रहवा घरा में। ई ग्रहवा घर? और का? अबे घर ना गया? अब जहाँ लगा दी ना काम, कहाँ घरे जाए पर? छुट्टी मिलते नहीं है, कहाँ जाए? अरे तो वैसे है ये यहाँ, तोका जानत हो पानी दे के आप चलावे के चाही, तोका कह दे जानत हो भैंसी पियावा, भैंसी पियावा, तू यही परेशान रहबे, घरे काम कौन होए? हुआँ बाल्टी पहुँचाओगे, बर्तनों कहीं माज दे, बर्तन माज के आए, समझे? हम ये हमती ना हो पाए, समझे? आज अपनो प्रधानी खड़ा होता है, हमका सब झेले कल पड़ता है। 4-6 दिन के बाद और गया है, जाना प्रधानी जहाँ जीत गए ना, हम एमसी सबसे जानत हो, खुद ले आए के जानत हो, हम भैंसी और गोरू पानी पिवाऊ। जेकरे कहे में आवत है ना, बहुत चाल बीती है। अपनो इतने दिन से प्रधानी खड़ा होता है, एको बार जीता, तब तोहार इसे बिलवा देंगे, तो जीतबे ना कुछ। बस, अब ज्यादा जिन बोले, जानत है प्रधानी जीते के चांस आए बा, तो मैं भेड़ खोचत हा। भेड़ ना, हाँ। तोरे बहुत चाल बीती, ओका हम जान, तोके साथे में रहा है, समझे? वो बहुत बढ़िया मनई है, तोका पता ही ना बा। अरे, हमका सब पता बा, जब आए तब पता लागे। हाँ। हाँ, गोराता है, इतने दिन ना बोला कि मुँह न थूक देता है जौन। मुँह न थूक देता है। बस करा, चला ठीक है, आवत है। हाँ, एका भाई जी जानत हो पानी पिया दे है, हाँ, और चला आवा घरे अब। गोबरो का रखा, काट दे। नहीं, गोबर जी काढ़ा, तू चला आवा। कहीं नहीं। कहीं यहाँ? हाँ। अच्छा, तो काट, 2-4 दिन काट लिया, नहीं प्रधानिया जीते के बाद जानत हो छुट्टी मिल जाए काढ़े से। हाँ, काट के धर दे, ओका घूरे में बहा दे। जा। देखी पता लगाई का करता है। हाँ भैया, जयराम। काका, का हाल यहाँ है? हाँ, सब बढ़िया है? हाँ, हाँ। अरे काका, एक नंबर काम है सब। एक नंबर है? हाँ, हाँ। चला ठीक है, बढ़िया बा, काम एक नंबर हो जाए। हाँ। हाँ, और कहाँ बाटे ऐसा है? कुछ नहीं। हाँ। नहीं, बस समाज सेवा में थोड़ा जुटा रहे हैं। अच्छा, समाज सेवा। हाँ, हाँ, हाँ। अच्छा। काका? हाँ। तू लड्डू व्यवस्था कैला 1 कुंटल? लड्डू का? हाँ काका, 1 कुंटल कम से कम। अरे, 1 कुंटल का और बनवा दे लड्डू का, काहे कितना? हाँ, जैसे 4-5 लाख रुपया खर्चा करे काका, तू वैसे 50-60 हजार और खर्चा करा। एक आध कुंटल, आज 2 कुंटल लड्डू बनवा दे, काहे चिंता करता है? बनवाए ला, हलवाई का ऑर्डर दे दे काका। हलवाई का ऑर्डर तुरंत दे देता है। तू अबे मौजूदा अबे समय 250 वोट से आगे चलता है फलाने से। अच्छा, अच्छा। हाँ काका। निकल जा। बेड़ा पार है काका साहब। बस बेड़ा पार अगर हो जाए ना, तब देखे फिर। काका, लेकिन हमका ना भुलाया काका। ना, ना, बिल्कुल ना भुला तोका। जान ले, नहीं रास्ता उठवा ले, तोका प्रधान बेशक आया तू। हाँ? प्रधान बेशक बन जाबे, रास्ता उठवा ले तोका। अरे, तो हमका उठवा के का करते हैं? उठवाई के? हाँ। मरवा दे तोका, जाने रहा, नहीं भुलाया ना, हमका बता देता है। का हो? कैसे बोलत हा? चुनाव तोका हम जिताए का, का? तो दूसरे का कहा, चुनाव हम जिताए तोका। हाँ, चुनाव पहले हम बात है जिताया। हाँ, जिताए ना, वोट गिनती होता, जीता हा, तो जिताए हम ही। दूसरे के ना कहा जिंदगी में कभो, एका ध्यान देला काका। ना, ना, ठीक है। हाँ काका, भुलाया ना काका, नहीं जाने रहा। बिल्कुल ना भुला। हाँ, तोका। लड्डू बंटवा जा, जे सार वोट दे हैं, जे नहीं दे हैं। हाँ। जे लड़ा हाँ, तोरे खिलाफ वोट न हो, लड्डू न हो खिया द्या तू, बस। लड्डू बस सब खिया बंटवा। हाँ, ताकि पता चले के सपोर्ट करे रहन। हमार नाम होए काका, हमार नाम होए। हाँ, हाँ, सही है ना। हाँ। बस सही है। अब मिस्त्री व्यवस्था का हमरो घर बने के चाही, नेक खाना हो जाता ही। हाँ, हो। हाँ, जैसे सबके बनवाए, हमरो बने के चाही। हाँ, नेक खुद बाबा। रुका, देखा तो ही अभी। काका, 500 और बहुत बाकी आगे चल गया तू। अच्छा, 500? हाँ, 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 काका, हाँ। नहीं, नहीं, ठीक है। सुना? हाँ। हमार व्यवस्था करया। बिल्कुल, तो आज ठीक है, तू नहा धोए के आवा, जल्दी नहा धोए के आवा। माला तैयारी करा, हम माला हियाँ गुहा लेता है अच्छा अच्छा से। अच्छा, अच्छा। कमल के फूले के। अच्छा। हाँ। ना, ना, ठीक है, माला वाला तैयार करा, हम आवत है। हाँ काका, तू माला लगे, हम खड़ा ही, तू आवा जल्दी से हुआँ। चला, ठीक है। पहुँचा। ठीक है। ठीक है भैया, ठीक है, ठीक है। का हाफत हा? गजब है बाबू। गजब का होइ गवा? जाए को का हलवाई जान थोड़ा 1.5 कुंटल एक लड्डू के ऑर्डर दे दिया जान थोड़ा। ऑर्डर ना दे, ऑर्डर कैंसिल करा बाबू। काहे कैंसिल कराई? अरे बाबू, गजब होइ गवा, लूट गया, बर्बाद होइ गया तू। अरे भाई, ये फोन पे कहें प्रधानी जीता है, बतावत है गजब होइ गया। अरे बाबू, 300 वोट से हार गया तू। कैसे 300 वोट से हार गए? हार गया और का? अरे अबे तू मान ले कहें कि तू एकदम जीता हा। अरे कुछ ना जीते बाबू, तू तो एकदम सत्यानाश कदम, कहा तेरे ऊपर भरोसा ना करे, लेकिन तबो भरोसा करे तू, तोका बर्बाद कर दी तू। अरे, अरे बाबू, का भा बाबू? अरे बाबू, अम्मा, अरे हे अम्मा। अरे बर्बाद हो गए, बर्बाद हो गए। अरे अम्मा हुआ। का भा भैया? या देखा बाबू का होइ गया। का भा? का भा? का बताया? अरे बाबू, ऑटो, बाबू हार गए नोटवा। अरे मोरे बाप, तो सत्यानाश होइ गए भैया, बड़ी बहुत रुपया पैसा खर्चा के रे, हमारा बेटवा का करी अब। बाबू, बाबू के हम बहुत समझावत रहे, लेकिन माने ना हुई, पीछे पड़ा रहे। बतावत है वो फराड है वो। अब वो सारा पैसा कौड़ी तो खाई गए, बेनका का की जाए, कैसे का करी है बेनका? अब अम्मा हम का बताई, इनका समझावत हम थक गए, हमका भैंसी के का सबके घरे गए बातन माजन के चलते। इनका भैया, ले चला कतो लेटावा। चलो बाबू। गर्मी चढ़ जाए भैया। अब का की जाए, कैसे कहा तो रहे, माने नाही। नाही मानत रहे। के है? ए, ए भैया, का तही? ओ, भगवती प्रधान के देखे का? तू? तू? और ठीक है? ठीक है, कहाँ तही मुँह चुरा गया था हो? मुँह चुरा ना भैया, ज्यादा कुंभ ना है यार। कुंभ मनवा का, हुआँ 12 मासी चलता है का? ना है, सब नहाए, हम पिछारी गए रहे। अच्छा। अब देखा, सुबह में नहाब, अच्छा। हाँ, स्नान हमारा था नहीं, इत्मीनान से सब हमरे पर ज्यादा ध्यान नहीं। हाँ, इकलौता इंसान है जो हम कुंभ ना स्नान करे अब। सही है, का गंगा चुरा गया। चल दे भैया, नहीं बसा छूट गया। हमरो कमो करा दिया। अब इतना देर प्रधान के साथे चमचागिरी करेन बाटे, तो कुछ हमरो कमो करा दे यार। अरे, जौन काम रहन होइ गया ना। अरे, थोड़ के लेन देन फंसाओ ना। कौनो दिक्कत नहीं, प्रधान के जा, हमारा नाम बता दे, सब काम हो जाता है, जा। अरे, सथवा चला, चल। ना यार, हमका ना लिया जा यार। जान ला, अगर आज ना जा, जान ला, आज के दिन जान ला, पंडित से पूछवा, आज शायद यह मैं भैया जान ला, कम अरे, तो हमका हुआँ साल 6 महीना ना लागे। देखा, चल, हाथों हाथ लग लौट गया हो जाए। तू प्रधान के यहाँ जा, हमारा नाम बता देगा, तो फलाने भेजे हैं, तो सब काम हो जाए। जा, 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 जीता बैठा है वो। चला जाते हैं, जा, हैं? जा, जा। ठीक है। भगवान बचावे। अबे बाबू, जब तोका रोकत है, माने ना, जल्दी अरे, अब का बताई, जान थोड़ा बोर दे। अरे, प्रधान, जय हो। जय हो, जय हो। कस बड़े सवेरे सवेरे? अरे, हम कहे बीत के प्रधानियों, प्रधानी आई के अपने हाथ में, तो हम कहे, भाई, जौन लेन देन है, समझ लीन जाए आए। कहाँ प्रधानी है? प्रधानी गंवाए दे। प्रधानी गंवा दे? प्रधानिया से तो हार गए। प्रधानी हार गए? हार गए। तो चलो, हमसे ऐसी का मतलब है, का ले दे क्या, जो हमारा लेन देन है, ओका भाई, अब समझबा कि ना अब? अरे, वो तो समझे जाए। तो कहा भाई, तू बछवा मारे जात हा दिने में, हमरे ना समझ अरे, बछवा मारे ना जात है। हाँ। जात है जो सथवा रहा है। चमचवा? हाँ। उ तो गठरी उठरी लेके भाग जात बा, का? गठरी लेके भाग जाता है। अरे, उनका गठरी लेके भागत है, कहाँ जात है, वही इलाहाबाद, उनका सिंगेरपुर पठाई देबे। कहाँ जात है, कहाँ? नहाए नहीं, उनका सिंगेरपुर पठाई देबे जात हो। फूंके? हाँ। तो जल्दी चलो। हाँ, चलो, चलो, जात हो, भाग लेंगे। जय गंगा मैया, आ जाओ। के है यार, अचानक हमला? कहाँ भागत है लुका के जात हो? अरे काका जयराम, बधाई हो। का बधाई हो? जान ला, बधाई दे जावत है, हम चुप्पे सरप्राइज देवइया रहे। अच्छा, हारे के बाद सरप्राइज देवइया रहे। हाँ? हारे के बाद। अरे, जे कहा सार हार गया, ओकर सारे सर्वनाश हो जाए। के कहिस हार गया? हैं, के कहिस? हाँ? पूरे ओथम ग्राम सभा में होई के जानत हुआ कि हार गए, अबे तोहका लाग गई है। सबूत देवा, चुनाव तू जीता भाई, सरस। सबूत के बाद हाँ। इतना पैसा माला को कोई ओका इज्जत से पैसा जानत हो, ओका दे दिया। ना हिंदुस्तान से मारे जाबे पाकिस्तान में गिरबे। हाँ। अरे भैया, ऐसा जुलम ना कर। हे काका, छोड़ा यार। का छोड़ी? पैसा हाथे में लिया आवत जात रहा, छोड़ा चक्कर, जुआ खेला जनता है। जुआ खेला, सारा पैसा लग जाए, लग जाए, जानत हो, मड़ही रही है, पूरा जान बनवा ले है, आप जानत हो बिल्डिंग। अरे तो हम इन समझावत रहे, जानत हो। समझावत रहे इनका, देख। मारे एकदम कंगाल कइ बहा देहा। नाही काका, देखा पैसा आई है, बेटवा है, कमाए काका। अब जानता हमरे पास उतना जानता जगह जमीन सब बिक गया काका, जान लत ना स्थिति ठीक नहीं ना काका, जान अब ही जौन लेहे है सबसे ओका के दे। अब का करे काका, जौन बचा रहन दारू गांजा पी लेन, जौन रहन घर बनवा ली काका, रहा गुजारा हो जाए, मेहरारू लड़के आ जाए, हमारा भला हो जाए काका, माफ कर दे। देख, चल, चल। ना, ना, तोका जेल जाए परी, 420 वाला काम करे यहाँ। का लखत हा? ए काका, ऐसा जुल्म ना करा नहीं, काका। चला, चला तू घरे। तोका चार मनई के बीचे में भाई बैठाई। बस, अब चला। बस हम ना, ना, नहाई बिल्कुल के आके लिया चला, नहाई के हम चले आवत है गंगा। नहाई नहीं, तोका सिंगेरपुर पठाई दे बस। चला। अरे माई, माई, पैसा खाई गए, माई, माई, ए माई, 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 अरे माई, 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 अरे माई, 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 सब पैसा खाए के बैठ गए। सारा पैसा खाए गया, भगवती दारू में। ए, अरे, आज पैसा अगर बांटे होते, तो हम, तो हारित ना। माई, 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 बात सुना, माँ, माई, माँ, सारा पैसा खा बाबू, गया। मारा माई, मारा माई, तू मारा, मारा। पैसा हमार घर बेचवाया, दुआर बेचवाया, खेती बाड़ी बेचवाया, सारा पैसा भगवती गाड़ू तू खाई गया। तुमका हमारे लड़के प्रधानी जितावत रहा, हम कौन मुँह देखाई जात हुआ? जेकर ले गए, कहाँ से दे भगवती अरे माई। गाड़ू? हाँ? तू कहाँ से मारा माई, मारा माई, आशीर्वाद देती है, आशीर्वाद समझते हैं, आशीर्वाद समझते हैं। गाड़ी कह दे। कुछ ना है, हमारे से पैसा चाहिए बस, अब चाहे प्रधानी जीता हो चाहे ना भैया, बताओ, कहाँ से दे हमके का? कौन जवाब दे? ए, जौन कहा करबे हम। अम्मा हो। हाँ, करबे तू। ए अम्मा। हाँ। कहत ही हमार जौन अटे 30,000 रुपया दे देता। अरे मोर भैया, सारा पैसवा तीन गम्मा खाई गयो, एका पगला, पगला ग्राम सभा में बचबे ना है, वो प्रधानी माँ लड़का हार गवा। दे भैया, पैसवा कतौ जात ना है, न महीना, अरे तो अब हम चार का महीना। करिए अब बाबा? का करिए, पकड़ के तलाए, सारा पैसवा तिये खाए ली। बोला हम दे तो का ही, तो का जानब कि हम हमसे दूसरे देखा जानब। प्रधानी से ना मतलब है, सीधे सी बात यह है, कौनो कामो हमार ना भवा, पैसा दे। अब चाची तू ही देखा कह के आ रहू अरे कि भैया प्रधानी भियान में लाई ले। कहे त रहे बेटवा, मुला ई ना जानत रहे कि हमका ये गाँव वाले जानत हो, ई दलाल दे जरकनाथ। भैया एक मौका दे, काका एक मौका दे, माई एक मौका दे। अबे मौका हम दे सुना, इनका। अब केथक मौका दे मौका हमका ही चाहे, हम जाते ही नहाए के आई प्रयागराज से, ओ, कुंभ नहाए के आई भैया, हम जात ही कमाए, कमाए, पाई, पाई चुका देब काका, जुबान कीमत जाए। अब कौन तोहरे जुबान कौन कीमत समझी? जुबान का कीमत हाँ? समझ कि भाग जाबे, देखाबे नहीं करबे। नहीं काका, ये बात गलत जाटे, जौन कह देब करबे। ओ तो अरे, कहे तो बहुत कुछ रहे तू, का कह दे? बताओ, महीना, 2 महीना में हमार मूड़ काट लिए तुम्हारे लड़के। बाबू, तोहरे पता चला के नहीं, भाग जाता है। हाँ, तोहरे चोरी से 20,000 रुपया इनसे इनकम दे है, तू जानते ना अबे। ले। ओका मांगा, हमारे पैसे देवावा अब इनसे। अरे भैया, नकारत ना न देब, वो हम कहा अरे, तो कब देबू? अरे, जब होए तब देब। भाई, तोरे का बचा है, हमका बता दे, कहाँ तू हमारे का हमारे बचा, हम तो लूट ही गए। तो लूट गयो, तो हमारे कहाँ से कर्जवा पटे अभी? अरे, चाहे दे दू चार खेत महीना। बेचे, चाहे घर दुआर बेचे, हमका चाही रुपया चाही। ना हम घर से निकाल दे बाप। अब एक आध साल अब गम करा सबके भाई, अब का बताई अब। इतना बियाज हो जाए, सोचा था डबल तिबल हो जाए भाई, बियाज अब चला। अरे हियाँ मूड़ दाई न पवा, हियाँ हम बियाज कहाँ से देबे? हाँ, बहुत बेटा है। गया, धनुष गया, धर्म, धर्म। आ गबे भाई। ये कहीं दलाल के चक्कर में ही जैसे माटी मिल गए, का पगला पगला खाई गवा। सारा पैसा हमारे जानत हुआ खाए के काव खाए ने, ये लइके ना आपे बनवाए बिल्डिंग खड़ी के ने। अरे भैया, कॉलोनी हमारे पहले पिछला प्रधान भरे रहे। हाँ। काका सब जितना पैसा दे रहा भैया, सही ईमानदार बता दे, कन्यादान में दे, सब शादी ब्याह भैया दे। आज तू हमका होश में देखा था, जब से वोट मांग के आया तब इनका हम नशा में देखा था। अरे नशा में है ये यहाँ जात हुआ, हुआ देखा था, गिर गिर परत रहे ने। कन्यादान कहा थी ओका, अपने कमाई से करते कन्यादान का, प्रधान का ऋण कर्जा लेके प्रधानी लड़त रहे, चले अपना लड़के से ऋण कर्जा करके प्रधानी लड़ावत रहे, तीन दिन का खाए, कन्यादान दे बा। प्रधान का तो लूट ले है। मारा तो नाश कर दिया। अब एक मतलब ये है, जब तक कर्ज न देबे, तब तक हमारे किए काम धाम करे पड़े, ओकर प्रधान करें आप, चाहे इनसे करें। ये सब खिया जानत हुआ, सब खिया ये नहीं जानत हुआ करे पड़े। हाँ, तो गोबर गोबर पानी और जानत हुआ सब, कोयर पाती सब। बोला। हम तो भैया मंजूर है ना, हमारा पैसा दे तो हुआ था, पर जाई प्रधानी लड़ा, तो का सब काम पूरे गांव करे के पड़े। पूरे गांव काम करे, ओकरे बाद जब पैसा दे जाए, तब उनका छुट्टी मिले। हाँ, तब तो आज छुट्टी बा। बतावा। नहा धोए का, ई गठरी, गठरी बहावा। हाँ। जाता है, हम ना जात हुआ सतुआ। पहले हमारा जौन आटा है, पानी भरे कह रहे हैं, लड़कियन दो चार छठ चड्ढी में हगे, यहाँ पानी भरा को। चला, ओका जानत हुआ, ओका धोए के साफ करा। हाँ। माई, एक मौका दे, माई, एक मौका और दे दे तो। मौका तो का दे दिया। एक मौका और दे दे माई, हम जल्दी कमा, घर पाई, पाई, नहीं, नहीं, हमका विश्वास नहीं है। एक तोहरे ऊपर अब एको पैसा विश्वास नहीं। मौका अब एको न दीन जाए तो हाँ देख लिए। हाँ, एक दिन के तोका मौका न दीन जाए, तोरे पर तो विश्वास उठ गया। और नहीं तो जितना जेकर पैसा है, कर्जा ऋण भरवा दे, तू जा छुट्टी। हाँ। जा, चला जा, 20,000 देबे हमारे, 30,000 देबे इनके। कहा काका, आज जवनिया ही गुलामी बिता दे। हाँ, हाँ, तो हाँ, इसे जोन कर्म के यहाँ, तो ओका, ओका झेले के पड़ी। पैसवा तो खूब जानत हुआ, कहे बस। मेहरारू देवा दे, सुना। मेरा ऐसा घर बन गया, सर बन गया, ब्याह करा दिया। नहीं, नहीं, अगले पर इनका मेहरारू शौक किया है, पैसा शौक पूर कर दिया, इनका मेहरारू ले कर दिया, वो शौक पूर करे। अगले पंचवर्षी में कोनो दूसर प्रधान पकड़ा, वो काम हो जाए। हाँ। वो हो जाए, मेरे को मेहरारू को आई जाए तो हाँ। हाँ। मेरे घर में है, हाँ। भैया, इनका जो लूटे लाटे। मेहरारू को ना है, तो ओका सीधा जानत हुआ, वहीं सिंगेरपुर पठाई दीन जाए। अब मेहरारू वहीं मिले। हियाँ ना मिले। तो सब कुछ जौन करम करत आ ना, तोहरे मेहरारू आई तीन बादव चली जाए। काहे इनके के सीखे? हाँ। दुनिया से ऋण कर्जा ले ले, एका प्रधान, प्रधान के माई फैसला करिए, पैसा हमार जो मिले कि काम धंधा होए। ये सब खिया जानत हुआ, 1 घंटा सब खिया रोज संझा सबेरे तोका काम करे के होए बस। हम होश से बोलो, हाँ। नशा में नहीं। नशा में नहीं। हाँ, नशा में ना, ना भाई, जानते भाई, ठीक है। नशा में ना आया, तोका होश में कहा था, सब खिया काम करे के पड़े, जब बे पैसा पट न जाए। पटे? हाँ। पटे। भौजी तो हर लड़का समझाएगा, हम समझाए, चलो। ओका भौजी दिखा दे, भौजी या बैठी। लड़का समझाएगा, हम चला समझाए। एक मिनट, अबे नशा में आया, साला, ये करे पैसा पा, गठरी अंदर अरे, इनका देख के बड़ा डर लागत है, कौन भरोसा है, का करे? हम नहाई के आई बस। नहीं, नहीं, बिल्कुल ना, तोका जाए खिलाए है, बस का जान ले, हम बड़े लाठिन के भाई गिरा देबे। इनका भरोसा करे लागा। हाँ। हमरे घरे भागे चाहता है। हमरे घरे रह जाए, काम करे तो हम ना जाने, हम प्रधान का दे, प्रधान हमार रुपया दे, बस हम कुछ ना जाने। हम दो चार दस दिन का मोहलत हम अपने बाप के चोरी दे। चला ठीक है। दो चार दस दिन के बाद हमका रुपया मिले। चला व्यवस्था करब कुछ। आ तोका कतौ जाए के ना बा, गाँव भर सब किया काम करे के है, बस जान ले। हाँ। नहा धो कतौ जाए हाँ, कुछ ना। दे हमरे किया बाबू। हाँ। आज से काम शाम हाँ, जाए भैंसी के जान थोड़ा गोबर काढ़े, ओको पानी पियाया, और घरे के चूल्हा सूल्हा पोते, ई सब पूरा काम तोहरे जिम्मे बा। हाँ। जब हमार कर्जा पटाई ना, बांध उठे। माई, ए माई। हाँ, का कहत है? माई, माफ कइ दे। कहत है तोरे गोड़े गिरत है, कहत रही इतना धूमधाम से कह दे माई, पूरा समाज तोहका नाव करे। तेरा ही तो पैसा ही कहे रे, हमारा अबे बाकी लगाए, हाँ? हाँ? कि तेरा ही तो हमार कइ दे है ताए। मरे। अबे तो बाकी लगाए, हाला, घर दुआर सब बिच गया, खेत बाड़ी बिच गया, लड़कियाँ हार गया, प्रधान। अबे हमार तेरा ही तो करे, बाकी लगाए, हाँ? उनके पैसा कन्यादान करे तो हम तोरे, हाँ, अपने पैसा करबे, गारंटी जाए दम भाई। नहीं, पैसा तू कतौ जाए के ना है ना। हमार तेरा ही तू हमार कर्जा दे जा, तब जाया। हम माफ न करबे। अपनी कमाई से कन्यादान के हे होते। हमार पैसा कर्जा, हम माई के प्रधानी लड़ावत रहे तो लइके कन्यादान दे है। जा करब, जा, जा। 100 रुपये कराओ तो से। जा काम तैयार कर दे, जा।